निखार लीहे हो। हो सैया जी के खरती सुरतिया संवार लीहे हो। ओ अपने बूढ़ऊ, नहीं, नहीं, ओ अपने राजा खरती सुरतिया निखार लीहे हो, अपने राजा खरती सुरतिया। अच्छा, त बूढ़ा टूढ़ा हो, बुढ़ाए गए। एक टांग तहार कबर में लटकी है, लेकिन अब बुढ़ौती पे तोहरे जवानी चर्रान बाटे, हाँ? अरे दुलहिन, अइसन कुछ ना है। कलिया बुढ़ऊ फोन करे रहे कि हम आई थी, तो हम तनी भा खुश होइ गएन। बस इहे इतना बात है, हम खुश रही तो हम देख नहीं सकती हो। तोहरे हमार खुशी नाहीं देख सधात है बूढ़ा, तू नाहीं चाहत हो कि हाँ हमार छोटकी पतोहिया नीक से रहे, आ करे, आ खाए, आ मजे में जिंदगी काटे। तोहरे ही जाती हमार सतगत हुआ है, तोहरे ही जाती। हमार मर्द जितना कमात है, सारा कमाई तुहे देता है। उनका कमाई हम रोक दिए, हम ही ले लागी, हाँ? तो हम बढ़िया बढ़िया खाई पहनी ना, तेरे घर में हमार बड़ा कलेश बाटे, कोनो चीज हम नाहीं पाई थी, कोनो चीज। ऐसन काहे कहा दू बच्चा, काहे कहा दू? कौन तुहे दुख बा, कौन तकलीफ बाटे, तू हमसे कहा, हम तहार दुख तकलीफ दूर करवाए। मार मार मांगत रहा अचार, गन मांगे, मोटका जीजी साजत रही है, मांगे गन कटोरी लेकर लौटा दी, हम वैसा खा दे दी, या का फाकी अचार नाहीं दी। अब बताओ, हमार मसेधू कमात, हमार रुपया देती, तो हम अचार खटाई सिरका जौन मन कहता हम खरीद खाई। एक एक पैसा के मोहताज भन, एक एक सामान के मोहताज भन, ऐसे आग लगे घर पर और दुआरे पर यहाँ। ऐसन कैसे करत हिन मोटकनों का इतना हिम्मत कि तुहे फाकी अचार न दी, कटोरी लेकर के लौटा दी। चलो, चलो हम देखी थी कैसे मोटकनों का हिम्मत। का रे दखिनहवा, ये महा तो खाली लहसुनवा लहसुन महकत है। अब गन्हिया का तो कहूँ महकिए नाहीं, कहा ना कि बहनी गन्ही बलगरे नाहीं दिहे, जने पेट वेट में गड़बड़ी ना ठहरे। ए हमार बड़की जिज्जी, हमें तोहरे पेटवा का बड़ा ख्याल है जिज्जी, जतरा गन्हिया दिहे रहे, अतरा सारा गन्हिया सब निढारे ना जिज्जी। इतना बढ़िया गन्ही महकत है, कैसे तुहे लागत है कि गन्हिया नाहीं महकत है, हैं? ये हमारे जिज्जी, गन्हिया हमहू का महकत बाटे, हमें तो लागत बा कि ज्यादा है गन्हिया। और अमवा काटी, अब वही में धइ के सौना जिज्जी हो। नहीं, नहीं, और हमें हम ना मिलेबे, नहीं तो मसाला कम पाए जाई, गन्ही कम पाए जाई तो हो जाई गड़बड़। एक खत्ती हम ना, हम अपन अलगट्टिया साजब, अलगट्टिया, जने में गन्ही ढेर डारब और लहसुन ढेर डारब। जान तू, हम गैस के मर्जी है, तो अचार ना खाए के पाई तोहरे सबके जाती। अरे हमार जीजी बचाए के रखियो अपन अचार बचाए के, नहीं जनते ही नहीं का कहे। धावा बोले ही ना चक्कर आई तो उन्हें टरकाए दियो। जहिया पे देखो बूढ़ा से और हम दे शिकायत करिए, बूढ़ा अब दौड़ के आई हैं। बूढ़ा आवे चाहे टूढ़ा आवे चाहे जावे, केहू काम डेराइत नाहीं। अब केहू काम कहूँ से हियारी के नाहीं लावा है। दादा रे दादा, अति कूचे पेड़ा पे पुतपुतई चढ़न, आ यकिया के आम तूरन और तूरन का, एक ठो चरान दादा जब पकड़ गए हुए तो वही हमार कुटाई हो जाता बढ़िया से नहीं। और कहो जीजी, खतरा मोल लेके दाई क्यों नहीं रहत है? आ चटकारा लगावे के दाई सबका नीक लागत है। आई घूम के मैं बगिया ही बगिया लाई तूर के मैं झउआ भर अमिया। मोटकनौ हथिया, माने ने अमवा तूरी के तो लायो, बाकी तेलवा मसलवा कहाँ से लायो? तेलवा मसलवा तो घर ही का लागत है, घर ही तो लागत है तेलवा मसलवा। आइ गइन, आइ गइन टूढ़ा एक दूसरे का चमचा। ए बूढ़ा, हम तोरे घर का तेल मसाला नाहीं लगाएन है, समझो? जब गहुआ दाई गए रहना, तो हम बाली बाली खेते खेते बीने ना, बाली बाली बीने ना। अब 50 किलो गेहूं बटोरे रहन, अब 50 किलो गेहूं बेचन, हमारे रुपया के पान है, वही का तेल लाना, मसाला लाना, गन्ही लाना, लहसुन लाना, धनिया लाना, सब कुछ लाना, वही का अचार साजी थी। और जानते हो, तीन चार ठो हम जार खरीद के लाना, जार। एकर माने जौन कुछ तू किहू तौन तहार। ऐसे जो सब करे लागी त घर कैसे चली? घर कैसे चली मोटकनौ? ये छोटका पतोह आए रही, कटोरा लेके अचार आना। काहे का यहाँ दुरिया दिहो? काहे दुरिया दिहो? काहे ना अचारवा दिहो ये का? ये अम्मा, अब काव तहरी वाली बोली, काव जिज्जी वाली बोली, ना तहार वाली, ना उनका वाली। आउ का अम्मा, जब ई साजी जात बाटे, ना नून मिला है, ना तेल मिला है, ना सीझा है चिंजू। कच्चा कच्चा आम कचर कचर कैसे खइहैं? कैसे का खाए ला, कौनो स्वाद ना पइहैं। हम कही थी अम्मा, दइ दिया एक जार भरे अचार, नहीं ठीक है ना खाई। तहरे हाथ गोड़ भगवान दिहे हैं, पढ़ी लिखी हो, बड़े बाप का बेटी हो, जाने, त अपने खातिर तू अचार बनाए लिया आ खाए लिया। तू सब गुण संपन्न बाटे, बढ़िया से काय खाए लेबू। हमरे अचारे के पीछे न पड़ा, हमरे अचारे में टोना न मारो। ए ललकी दखिनाही, एक काम कर, अपन अपन सामान उठा ले और भाग ले से, भाग ले, ले चली अंत बनावा साजा जाए। आए गई सुखवा सनिचर, इनके लोग के रहते हुए कुछ न कहीं मिली, और जो कहीं मिली तो न जो टोना मार दी है, अचार अचार जैसे रे घुले के थुम न हुई। चल भाग यहाँ से, चल। लइ जाओ मोटकना, लइ जाओ लुकवाओ, देखी थी कहाँ लुकुआवत हो? तुहैं खाए के बदा ना होई, अचारे लुकुआए के धरो। ए बड़की जिज्जी, हमार तो हाथ पिराए लाग, ई आम चीरत फारत। अब रहै दे जिज्जी, तीन जार होइ गए, तीन जनी खत्ती एक एक जार होइ गए। अरे कैसे रहै देबे रे ललकी, कैसे रहै देबी? तीन जार तो हमरे हिन खत्ती होइ गए। अब एक जार अपने भौजी का दे देबे, और एक जार अपने बम्बई वाली दीदी का दे देबे। काहे से कि सब कहना कि बहिनी अचार साथ दियो, हम नून तेल का पैसा दे देबे, अचार के दाम दे देबे, तो अचार फुचाई तो पैसा पाइब। और एक जार हम रखे रहब, अपना खाबे। और बना लेबो तो तोहरे दुनो जनी खत्ती होइ जाई। तो एकर ई मतलब है जिज्जी कि जितना बनि गवा अचार, एमन का हमरन का ना मिली एक्को फाँकी जिज्जी? अरे हम कहित है कि और हम चराए लइबे त वही लगे काट पीट के तैयार करके साज लिया जाई, रख लियो खायो। काहे टेंशन लिहे बाटियो? अब भिड़ के काम कैले हाली हाली। मटका नाव हथिया, काम करा करा मारे ढारत ही। अब व्यवस्था किहा बाटी अपने बहिन किहा, अपने भौजाई किहा। नैहरे अब बहनौते बड़ा मुँह बाटे। हमरन के कोनो मुँह नाहीं ना। इहे मना कहत बाटे कि ई मैया कुछ और मिलाई दी। बहिन खाएन के, भौजी खाएन के मजा आइ जाए। नैहरे बहनौते अचार पहुँचावे के बात किहे ही हथिया। आ एक फाँकी हमरे छटके पतोह का नाहीं दे सकी। इतना इनके करेज नाहीं है। हथिया तुहें अचार खवाइब हम कायदे के। ये हमारे जीजी, कुछ भी करो बाकी जीजी हो, हमरे डर है। कहूँ ऐसा ना हुए, इतना मेहनत तू खुदो करत हो, हमरे ना से करावत हो, एक फाँकी खाए के ना बदा हुए जीजी। तन हम जब मुँह खोलत हो ना, जब मुँह खोलत हो, जब कुछ भी कायदे के बात नहीं बोलत हो। बताओ, खाए के ना बदा होई, का होइ जाई? अचरवा कहूँ उड़ी थोड़ी ना जाई, जरवा बरहनिया मा से। अरे अब जीजी हो कैसे ना बोली, उड़ सकत है जीजी। याद करो, याद करो, एक सलिया सिरकवा रखे रहे हो, और ओका साजे रहे हो बढ़िया, प्याज, लहसुन, कटहर डाले रहे हो, आम डाले रहे हो, जीजी महर महर महकत रहा। और बाद में का देखियो जीजी, वह खाली डिब्बा सूंघा के पायो तो जीजी डिब्बा। अरे ललकी तो बतिया तो सही कहती, बाकी तो जानते हो, वही घमा रखा रह गया तो सिरकवा भाप बन के उड़ गया रहा, उड़ी। हाँ, और का, सिरकवा उड़ गया रहा, वहाँ का अमवा उड़ गया रहा, कटहरवा उड़ गया रहा, लहसुन, मिर्चा, प्याज, जौन कुछ डाले रही, सब कुछ उड़ गया रहा। हमार बउरही जीजी उड़ी नाई गवा रहा, घरवा के का चाल रहा, चाल जौन तू समझ नाई पाई। अरे मोरी मैया, सही बतिया कहे रे ललकी दखिनाही, कहीं ऐसा हमरे अचार के साथ ना हुए, बाकी हमरे अचार के साथ ऐसा नहीं हो सकत है। कैसे ऐसा नहीं हो सकत है? अथिया, या हथिया, तू जितना हम तबाह के हमरे पतोह का एक फाँकी अचार नाई दिए, देखा हम कैसन उड़ाई थी। लग जाए ते ही दो चार अचार चरा है, एक रख लिया हम, एक दे दिया अपने छटके पतोहिया का। अब खवाइबे कायदे के हथियो का अचार हम। अच्छी। अरे रे हमारी मैया, ई त बूढ़ा छिकी। अरे हो देख रे, हो देख रे, ललकी दखिनाही, हमार दोनों